आदमी होते कुकुर के जात। हमार एक शर्त बा। देखा, गाँव चलइ क बा। हाँ बाबू। और वह फैसला करे, वो कौनो कमीनी नाहीं होए के चाहे। का बाबू, कमीनी ना, कमी। हाँ, कमी ना। जुग जुग जिए मोर लाला नावा, भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं फुलवा से दीपक, दुनिया अजोर होइहैं हो। अरे नहीं देखा। अच्छा, ई बतावा कि ना तोहार बियाह भइल, ना मोर बियाह भइल बा, रहुई बाही। का होए के चाही? जानू, हमसे बियाह पहले करबू? अरे राजा, तो मना कहा तो पाई कच्चे खाई जाई तो। तब आ जा, हो जाए तो बियाह। ठीक बा? फिर पान खा। अरे राजा, पान दे खाई ले भाई। खवाई दे। हाँ। इधर रखा तू। लेकिन हम आदमी होते कुकुर के जात। हमार एक शर्त बा। कौन शर्त बा भैया? जल्दी पहले बता, जल्दी बता। लाल कइके थोड़ा सा दागब। दगबू? चिन्हारी बनाउब। अरे यार, तब तो मजे कल आए। अब इतना हमरे खातिर नाहीं सही पावत। पहले बारी राजा हमार करेगा। तो बोला, तैयार? एकदम तैयार है। अरे बपाई रे, जा रे बपाई रे, पूरी भंडारा हमार खा। अब मंजूर होई ना? अब हो जाए दे। हाँ। हाय। हाय। नैहरे तो आइ गए, लाजौ लागत है, इतना पेट फूला बा, काउ बताई। चलित ही माई से मिलत है और कुल कहानी उनका बतावत है। माई, आई मेरी माई। अरे मेरी अम्मा। चुप रहा तो, चुप रहिए, उठा, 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 है, बैठा रहा। अरे माई हो। काहे परेशान हो इतना? अरे बाप। ओहो बिटिया, त कहाँ मेला में तू हेराई गई रहो? कैसे, कहाँ गई रहो? हेरान नाय रहे माई। हाँ। चला, चला, ठीक बा, ठीक बा, तब हम बाटी ना। ए बिटिया, चिंता जिन करा तू, टेंशन जिन ला तू, हम तो बाटी ने। जिन रोवा, चुप मारे रहा। ए माई, का बहिनी? पेटवा में बहुत दर्द उठता। हाँ। भौजी अरे कहाँ गईन? भैया रे बोलावा ना होई, चली अस्पताल चली, बहुत जोर पिरात पेटवा। हाँ। हाँ, एकदम पता न कैसे यहाँ ओरिया बहुत पिरात बा। ला। हाँ, बोलावा तू भौजी अरे के देखा। बोलाई? हाँ, बोलावा। हाँ। बोलावा, उठा, जा, जा, बोलावा। उठी। बर्दाश्त नाहीं होत बा हमसे। जा। अरे माई हो। आई माई रे, बहुत पिरात बा। अरे माई हो। चला देखा हो। अरे बाप रे। ए माई, लई चला अस्पताल, लई चला। अरे बहुत पिरात बा माई। अरे बाप रे। अरे बाप रे, माई जियरा निकला जात बा। का भा बिट्टी, का भा? अरे बाप रे, बहुत पिरात बा माई, लई चल अस्पताल, आय बाप रे। ए अम्मा, हमका लागत बा इहो ऊपरा चढ़ के बाटे। अरे देखो, हरिया दबावा, एक जनी हरिया दबावा। उनका दबाई। अरे बाप रे, बहुत पिरात बा। हे दीदी, चुप रहा, जल्दी से हो पिरात हे दीदी। आय बाप रे। अरे, अरे राम हो। का भैया? अरे बाप रे, बहुत पिरात बा, माई रे, माई रे, माई रे। आय, आय। अरे बाप रे, बहुत पिरात बा। आय राम रे। आय, आय बाप रे, बहुत पिरात बा। ला बहनी, होई गया, होई गया, होई गया। ये देखा, ये बड़ा निक लड़की हो, अरे, का कहे हो, एकदम ना। हाँ। तू मामा बन गया। हाँ। तब तो बड़ी खुशखबरी की बात बा, पूरा गाँव लड्डू बंटवा पूरा। दीदी के बेटवा भा बा। अच्छा। हाँ, 1000 रुपया दे। 1000 तू कहत हो, तो हम 2000 दे, टेंशन नहीं। हाँ। पान ले आओ, सुपारी उपारी मिठाई उठाई ले आवा। हाँ, हम कुल लेके आवत है, जाते ही। पान, सुपारी, लड्डू उड्डू कुल लेके आवत है। लेके आया। हाँ, डीजे उजे कुल लेके आवत है, बजवावा डीजे उजे। हाँ, हाँ, जा तू। आवा हे ए बहिनी, मुँह देखा दे लड़कवा क हो। हे चल सोहर गाई जाई हो दीदी। हाँ, गाई दे। इतना दिन के बाद का जब भैने भा बाटई है। हाँ, हाँ, गाई दे। ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, अंगना अंजोर होई हो। जुग जुग जिए मोर ललनवा, भवनवा के भाग जागल हो। ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, दुनिया अंजोर होइहैं हो। अरे बहिनी, देखा जे हो लड़कवा के, केहू देखवार ना बाटे आज। इतना निक का लड़िका बाबा। रोजे गोतिनिया देले गारी, कोई ना डटो। चली देखी, हमरे उनकर तीनों वचन तो पूर होइ गवा, लेकिन अब बुढ़िया के चली देखी का। गोड़ धरत हई अम्मा। कहो अम्मा। हाँ? ये तो हेराइ गई। का जनी कहाँ से आई, देखा तो कहाँ ग रही भैया, कहाँ ग रहू बहिनी, तू तो हेराइ ग रहू दुलहिन। हेरान नाहीं रहे अम्मा, मुंबई गए रहे उनके पास। बम्बई ग रहू? हाँ। का झूठ बोलत हो, बम्बई गा तो तुम्हार बाबू बतावत ना फोन कइके, हैं? तोहार तो पता ही ना रहा, ई का ले आवत हो अम्मी? का भई, भौजी? पोता तोहार ले है। पोता? हाँ। अरे, जब हमरे बेटउआ के लगा गवई न रहू, पोतवा कहाँ से भा है? कहाँ से लेके आओ, केकर उहीं गए रहे अम्मा, उहीं गए रहे, उन्हीं के आए। कैसे करहु, हम मनबे न करब। इतना दिन होइ गए तो हेराई, तोहार पता ही कितना हेरत गए, कहाँ कहाँ हेरे, कहाँ कहाँ गए, हैं? कहाँ से मुँह काला कइके एका लेके आए हो? विश्वास करा, यही खानदान के वंश आए। अरे? ऐसे न बोला। ऐसे कैसे वंश है, कैसे मान ले हम? कहो, तू कहत हऊ कि हम उहीं गए रहे हमरे भाई के लगा, हमसे रोज बतलात साँझ के, लेकिन कबहू ना कहे कि तू गा हऊ। उहीं गए रहे अम्मा, ना बताए होइहैं, उहीं से आवत। अरे तो कबो आवाजो तो सुने होई, तू रहतू तो बोलतू तो सुनात। हमसे का छिपावत का हऊ? ए भाई। हाँ भैया। रहा जा, जा, कुल छोड़ा हटावा, जाके प्रधान के लिया के आओ, फैसला हो जाए। हाँ, जा लिया उनका घसीट के बाहरे निकारा। हाँ। हाँ, जा लिया आवा। हम जाते हैं। हाँ, ले आवा, जा। मुनीम। हाँ बाबू। ई खेतवा हम पूरा अरहर बोआए रहे। हाँ बाबू। कौन सरवा चर लइ गए हो? जा बाबू, ये अपन ना हो, ये अरहर, ये हरिये बोआए रहा यहीं खेतवा में। ओ हो हो हो। मुनीम। हाँ बाबू। आज यार दिमाग बहुत उलझन में रहा। काहे बाबू? थोड़ा लइ ले रहे। हाँ, हाँ। अगर बात में कोनो गड़बड़ी हो। ई गड़बड़ी क्या हुआ? अरे भाई। गड़बड़ी। गड़बड़ी। अच्छा, हाँ। तो हमका रोक देवा करा। ठीक बाबू। और तू हमका समझा था हम पिए है, लेकिन पिए के गुण तोहका पता न होए। हाँ बाबू। अब काव कहा था, सुना? हाँ बाबू, सुना। अरे जो पीता रहे सुर्ख बोतल का पानी, भला कैसे कम होगी अरे उसकी जवानी। जय राम प्रधान। जो कहता बुरा अरे जय राम प्रधान। खुद ही बुरा है। जय राम, जय राम, जय राम, जय राम। अरे प्रधान, तोहरे लगा आवत रहे। आओ। का भैया? अरे बात अइसन रही। जय राम, जय राम, हाँ। अरे इतना पी लिहा, महकत बा यहाँ तक जा। राजू मुनीम कैसे है तू यार, इनका सामान नहीं पावत है। बाऊ है नपी हमका खड़ा करी है। वो खड़ा करी है? हाँ। तू अपन काम बतावा, हाँ। हमरे ऊपर दिन, मतलब थोड़ा आगे बोला। हमरे भौजी गए रहे न इलाहाबाद नहाए, 3 साल पहले वहीं हेराई गई हैं। अच्छा। हाँ, तो आज आई हैं, एक लड़किया लइके आई हैं। हाँ। माई निकालत हैं, वो जबरदस्ती रहे चाहत हैं। अच्छा। हाँ, चला माई बुलाइन, चला फैसला कर दिया। चला ठीक, चला, चला आवत है। मुनीम, हाँ बाबू। देखा गाँव चला हुआ। हाँ बाबू। और वह फैसला करे, वो कौनो कमीनी नाहीं होए के चाहे। का बाबू, कमीनी ना, कमी। हाँ, कमी ना हो। हाँ। अब जान था, हमार नाव पेलू प्रधान है। नाही, पियला प्रधान। हाँ, पियला प्रधान। फैसला एक नंबर। ज्यादा गड़बड़ाई गया। फैसला एक नंबर होए के चाहे। होए। जाई अगली बार फिर लौड़ी। लौड़ी ना, लड़ी। हाँ, लड़ी, हाँ। तो फिर हम जीती। ठीक है। चला, चल जाए। चला। हम गांव के सरलंठ हई। अरे दादा, सरपंच है या सरपंच? हाँ, हाँ, वो है बतिया बचवा, का कहत है? सरपंच। अरे जिभिया लड़बड़ाई गे बचवा। अरे जिभिया तोहार बजत ना, बुढ़ा गया है ना। हाँ, बचवा। जबान तोहार बजत। अरे सरपंच। का बचवा? जना कहा तू बहुत मौके भेटाई गया, तोहरे लगे हम जाते ही रहे हैं। का बात बा बचवा? आवा चला घरा बैठे तब बतावत ही। अच्छा चला। कौनो जरूरी काम बा बचवा? बहुत जरूरी काम बा सरपंच। चला फिर। आवा। मैम? हाँ बाबू। लगा दे आग पानी में, जवानी उसको कहते हैं। हाँ बाबू। और लुटा दे बाप की दौलत, प्रधानी उसको कहते हैं। अरे, सही बात। हमारे को घर आ गया, हमारी जान। हाँ, ये है बाबू। चला। चला। बैठा पर। मुनीम बैठा था, तुम बैठा। हाँ। हाँ बाबू, कहीं से सबेरे जिन लगावा करा। लोहे कुर्सी बनवावा करा, टूट गई ने। अरे, हमारे ये प्लास्टिकिया रेट का ऊपर। ये कथा बदे बुलाया, ओकर बताओ, आगे जाए के बा। बताओ माई तो। अरे भैया, ये तो हेराई के रही, इतना दिन से मिलत ना रही हैं। का का हम सब ना करे नैहरे बिदा, लेकिन आज आए हैं, हो देखा लड़िका लइके कहत हैं तोहरे बेटवा है, फैसला करत जा। बियाह भा इनकर ने? बियाह भा, हमार पतोह रही है। अच्छा, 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 हाँ। पतोह है। बड़की पतोह जौन बेटउआ बम्बई बे। हो, हो। हम बम्बई गए रहे, अगर बम्बई रही होती ओकरे लगा, तो रोज फोन करके कबो बतावत कि हमरे लगा बाटी ना आइके। अरे, ई निरहुआ बहू हो का ई? हाँ, निरहुआ बहू। हाँ। का जानी कहाँ चली गए हैं गुल खिलाई के यहीं से। आवाज लेके आए हैं, देखा का जानी केकर है ई। इतना दिन के बाद आइल बिया, हाँ। तो बच्चा एगो लेके आइल लेके आए, हाँ, कहा था तोहरे घरे खाए, तोहरे खानदान चिराग है। ओ। माता जी बतावा, जवन कहा उहे कही। अब करा फैसला, काव करी अब? बतावत जा, जबरदस्ती इनका निकारा इनके घरे में से, या तो जाए आपन कत्तो मुकाला करे। सरपंच, 60 साल के उम्र तोहार बीती बे। हाँ, फैसला करा। एक साहब बाटा तू। फैसला बढ़िया कइ दे। ए बचवा, हम सरपंच बानी, एजा प्रधान बैठल बाड़े। ए भैया प्रधान। हाँ सरपंच जी। कुछ विचार विमर्श करा ए बचवा। ए दुलहिन, तोहिन बतावा का बात बा, कैसे हैरान रहो, कहाँ से लड़िका आए, कुछ बतावा। प्रधान जी, हम जात रहे कुंभ के मेला, और हमार दू ठो सहेली रहिन, हम भटक गए। तो जब हम भटक गए तो हम सोचा कहाँ जाई, तो हम चले गए उनके पास। जब उनके पास चले गए तो उहीं हम रहेन। अब उन्हीं के जन्मा लड़का भा बा, और जब हम घरे लइके आवत ही ते माने के तैयार नाहीं है। मुनीम, ई तो बड़ा धर्म संकट वाली बात बा। तब मालिक? ये कहा था नहीं के लड़के। अच्छा, ये बतावा माता जी। हाँ, बोला। लड़का आपके कहाँ बा? बम्बई हैं। हमसे बात करावा। फोन लगाई। अब उनसे पूछी हम हाँ। कि का बात है। चला ठीक बा, फोन करत हई, बुलावत हई, आपन बतलइहें कि हम बतलाई? अरे, हमहू बतला ले, बापो बतला ले, फैसला हमका करे, हमहिन बतलाब चला, ने। आपे बतलाई, फोन कइ ले। ला। तनिक मुहवा देख ला ना, नहीं के खानदान के आए। मुहवा देखे से कुछ ना होत। अब हमार बेटवा निरहू आए, उहे फैसला करी। इस तरी हम मनबे नहीं करब, चाहे तू मुँह देखावा, चाहे रोवा, चाहे गावा, कुछ भी करा। ला फोन करे, तू ही बोलाओ, आप ही बोलाओ। नंबर लगाओ मने। बोलाओ, कह दे आवे। रुका, परेशान मत हो आप। निरहू। फोन लगाए। हेलो निरहू, हम प्रधान बोलत हई तोहरे। हाँ, हाँ, तू एक काम करा, जितना जल्दी होइ सके हवाई जहाज पकड़ ले और उड़ के आवा अपने घरे। हम समस्या बहुत गंभीर बा, जवन पैसा लागे हम यहीं से दे दे तोहका, तू तुरंत आवा। ठीक। सही बात पर। आए बात फैसला होइए। हाँ, आवे जो फैसला होइए, आए जइहें तबे फैसला होई। ठीक, हम बुलाए दे। ला देख ले, मुँह देखा तो हम देखा है। लेकिन जब तक निरहू हम ना जाब अम्मा छोड़ के। जब तक निरहू फैसला ना करे, हम ना जाब। करब, तू रोवा चाहे गावा, एक आवा नंदू, उनका लइ घसीट के बाहरे लइ जा, लइ जा। अरे भैया, शांत रहा, चुप रहा जा। प्रधान जी, इनका समझावा, बौराई गई है ने। अरे, कौनो लेकर ना दुल्हन, तू बैठे शांति से, हम बुलाए दे नहीं तो जब तक नहीं तो कैसे इनका मान ले? जब से आए, दाना पानी नहीं दे। दाना पानी हमरे बाहर अभी लड़का भुखान बा, दूधो नहीं देत है पिए करे। काम करो, जा चाय वाय बना, हम सब पी, थोड़ा दूध दे लड़को पिए। ना दिए भाई, कुछ ना दिए भाई, तू ऐसे बैठे रह। अरे, आज तू आई भाई, आज जतन भैया फैसला हो ही जाए। चलो ठीक, बैठ, बैठ चुपचाप। हाँ। ए साला दिमाग खराब होइ गया, एक तो काम के समय जौन हुए, प्रधानो फोन लगाए देहन, का मैटर है घरे, दिमाग एकदम खराब होइ गया बाटे, घरे चली तो बताई। ए भैया, हाँ भैया। अरे मोर भैया रे, मग लिया चला, बड़े मौके मिल गया यार। बड़ा भीड़ लगी हो। आओ भाई, बैठे। अरे प्रधान जी। और कैसे रहा बेटवा निरहू? और सब बढ़िया बा प्रधान जी। और हो चचा? और ठीक बा भैया। बताओ भैया। हाँ। तू रहा कमात रहा बम्बई। हाँ, अम्मा। हाँ, रोज फोन करत रहा। अरे संझा के बिना फोन लगाए हमसे रहा न जाए। तो ई कहत तो इतना दिन से चली गए घर छोड़ के। अरे! ई कहत वो तोहरे लगे रहे हैं, एक ठे लड़का लेके आए बे, हमरे गले पड़ी बे। ई? हाँ। हाँ भैया। ई तो हेराई के रही ना? हाँ। तू कहिया आए है? अरे भैया, ई सबेरेन से आए भी कचाहिन करे, देखा सब भाई बुलाए प्रधान पर, इनका बुलाए बस सब भाई मुखिया लोग के। जाना प्रधान, हम ऐसे ना मानब, हमार एकदम मूड एकर पर खराब बा, बहुत जल्दी घरे निकल, भाग। हम ना जाब। भाग जना। ना जाब हम। हमार मूड जो खराब, मारब लतवा का उलट जाओ भाई। अरे हम ही रहब। कतई ना। ए, प्रधान जी, बैठा, बैठा, पहले बैठा, जब वो कहा तुहुक बतिया माना, कुछ ध्यान दे। का कहा था? कहा था? का रे? अरे, का बतिया माने, गलत थोड़ो कहत है। मेहरारू मान ले, अब है कतौ लड़के लावे 3 साल बाद, अब तोहर ना रहे तो मनबा, तो वैसे नाहू है। नहीं, ना सबूत दे बाबा, बतावा था। सही है, अब गोसान है, अब इन्हें जवाब दे। का बाबू नहीं, तोरे पास बा कोनो प्रूफ? प्रूफ तू देबू साबुत? देखो प्रधान जी, इनकरे माई यही, इनसे पूछा कि कबो इनके पूरा फुंसी भरा है, दाग दुख बा, पूछा इनसे। बतावा। नहीं भैया, हमरे बेटवा कहीं कुछ ना बा, हमार बेटवा साफ सुथरा बा एकदम। सब बात सही, सही है? सही बात है। हाँ। सही बात ना है, इनके चेक करो, पीछे हम इनका दागे है, निशान बना बा। इनका बीवी नहीं, कैसे हमका पता, चेक करा इनके पिछवाड़े में। हाँ, चेक करा सब। इनका पूरा नंगा कर दिया। उठा, उठा। अरे बाप रे भाई, बजवन। चेक करा। ए प्रधान जी। हाँ। अरे मोर भैया रे, मोर भैया रे, हमारी इज्जत जिन करा। का भा? अरे बाप रे बाप, प्रधान जी। हाँ। हाथ जोड़ के हमें सभा में सबसे हम कहत बाई प्रधान जी। यार आवा, यार आवा। आ गया ऊँट पहाड़ के नीचे, हमको लग रहा है। सबसे हम ये कहा, हाँ। ई बात सही है, हुए हमार लड़किया है। ई बात सही है। अरे देवी, अरे देवी, गलती होइ गई, अब माफ करा। अब ऐसे का छुपाए, बतावे चाहे ना। हमार पोता ही बैठे, वही घामे में जरत बा, जुरात बा, दूध दे दे, और पिए खाओ, घरे में गहो। नहीं माई, दे दे। हैं? दूध दे दे, बात सही है। तो कहे होता हमसे। अरे बाप रे बाप। करा, यहाँ आवत। का बाऊ? चलत जा। जब कुल बात सही रहा। का बाऊ? अरे रहा जा। महाराज, आता ना, कहाँ तू से पीछे सवेरे से आज बैठा है और आज यहाँ कमाए टिकट पैसा हम दे है। हाँ। तू शीशी के पैसा दे, अब चली हमसे घरे, हमका सब परेशान किया। प्रधान जी, हम तो आया है चौराहा पे, शाम के तुम्हें 5 बजे हम भेंट करब। और सुना, हमारे एक वोट बढ़ गया। बढ़ गया, बढ़ गया, बढ़ गया। अरे प्रधान जी, अरे बाप रे बाप। तोरे बेटवा बाबा। ठीक प्रधान जी, अब संझा के हम सेवा करब सब। संझा के मिले। हाँ, ठीक। वही लेके। हाँ, अरे लेके चलब। अच्छा प्रधान जी, चला, क्या खाए वाली भूख लगा। हाँ, खाए। हाँ, लेकिन ठीक। ना कैसन गलती जिन की है। ना हो, ना हो, ना हो। अरे, बचवा नहीं हो। चला, चला दादा। अरे, हम ही कहत हनी, अरे, हम हो पुरनियन बानी। अरे, हम शाम कही दादा, तोहार पूरा सेवा कही दे। शीशी नाई बचवा, हमका आधिये देबे, तबो काम चल। चल। ठीक भैया लोग, हाँ, चल, चल, चल। जाए, हाँ। ठीक, ठीक। अच्छा माई, गलती होइ गया। हाँ। माफ की हूँ। चला ठीक, माफ कर दी। देखा तो बेटा, वो आपन निक बा ना? अरे माई, नात तो बढ़िया रे। हाँ, बढ़िया। भैया, तोरे यहाँ एकदम बात है। चला, खूब खर्चा उर्चा करा, सब भाई खियावा उआवा। चल माई। अगले धूमधाम करा। चल, अरे, हम कहीं बाहर बैठाए, बैठाए जा। चला, चला, ठीक। बन के घरे में ले चला उठाए के। ले चला घरे में अपने भाभी के। उठावा। चला, उठावा घरे में ले चला। हाँ, चला। चला। पानी आवा, आवा। लिया जी घरे में। चला। ले चला। अब एक मिले टूटा पाला को। हाँ, चला, हम करत है, दूध दूध देई थे। चला। ठीक बा।